ललकी, पता न कानी कहाँ कुल भतार काटी मरि जाइनी, नाई लौटतिनी। का बताई हमार बहिनी लोगन, एन्हे हम्मै अकेले यही घरे बैठाई के छोड़ि के, आ पता न कानी कहाँ अपने तिनहु निपता होइ जाइनी। आ कबई से बहिनी, फिनहु खबई से भूख लागल बाय, न नाश्ता न पानी, आ नाई कुल कहनिन कि अच्छा लेवा, गुरै रोटी दइ देई बुढ़िया खाई लिए। अपने बहिनी कुल बनाई बनाई खाई लीहैं, आ हम्मै कुल नाई झाँकै पूछै ताकै अवतिनी, बुढ़ंची खइले कि नाई खइले। का बताई हमार बहिनी लोगन, इहे बुढ़ापा देह बहुतै अपार होइ गइल बा, हमार बहुतै पहाड़ होइ गइल बाय। आ ना तो हमरे हमजोलिया का दीदी बहिनी लोगन रहि गइल बाटिन कि बतियाई लेई। अरे बहिनी, ओहू पे कुल मुँह फुलावैनी कि बुढ़िया यनके वनके केहन जाई के बैठ के हमनन के बुराई बतियावैले। कहीं नाई रहाइस बाय हमार बहिनी लोगन। अब का बताई अपने घर के बुराई बतियाई तब नाई बतियाई तब कैसे हम जी? आपन जांगर चलि गयल, जीभी के सवाद चलि गयल। नहीं तो बहिनी लोगन, इहे हथवा बाय, इहे मुँहा बाय, चटकार के बनाई के जिभिया चटकारि लेत रहनी है। का करी बहिनी लोगन, का बताई, अब बुढ़ापा पर के देह बाय, बुढ़ापा पर के हड्डी बाय, कहीं देह पिराइत, कहीं कपार बत्थी, एको समझ में नाई आवत। आ एक खुराक कुली दवाई नाई लाई के दीहैं, चिल्लातै आज कहियन से मरि जात हई कि तनी ले आवा रे कुलिन चमपरास धै द्या, चमपरास खाई त का पता बहिनी लोगन तनकी देह में ताकत विटामिन आवती। अपने बुढ़वा से कहिए से कहत बाटी कि ए बुढ़वा तनी डॉक्टर बलवाई के ताकत का सुई लगवाई दे। बुढ़वा हमार नाई सुनत बा, पतोहिया कहाँ से सुनिहैं? अपने राज में बहिनी नाई कहियो, हमरे काजू घटन, मुनक्का घटन, बादाम घटन, गरी न छोहाड़ी, हमरे टानी के उ बोतल बोतल लाई के धइले रही, उहे कुली खाई के बहिनी लोगन बहुत खटली, बहुत जांगर पेरली, तबो आज जंगरा हमरे ओराई गयल। आ का बताई बहिनी लोगन, सब दिन जिंदगी भर उहे जंगरा थोड़ी न रहि जाई। अब जब से बेटवा पतोहिन के राज आइ गए, न टानी के बोतल लाई के दीहैं, कुल न गरी छोहाड़ा लाई के दीहैं, त कहाँ से बहिनी तकतिया आई? खाली दलिया भतौनिन के खइले हमरे जंगरा बाढ़ी। नहीं त बहिनी लोगन उहे गरी छोहाड़ा पीस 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 ओठ बेसहनी। त हाँ बहिनी लोगन तब जहिरा दहिया में जांगर बाय। अब कुली खातिन जियरा तरसी कलपी जात बाय। अरे हमरे दादा रे दादा, ई बुढ़ंची के ताकत के सुई के जरूरत लगी गए रे, च्यवनप्राश, आ गरी छोहाड़ा बादाम। अरे हमार बड़की जीजी, हमने तो सौरी में नाई पवनी। राज केकर रहल दखिनहो जीजी, यही बुढ़ंचिया के रहे न, त हमन के सौरी गाड़े में कहियो लाई के जो काजू बादाम दिए हो टानी के बोतल, अपने खुदहिन टानी के बोतल पियत रहल त हमन के कहाँ से लाई के देई? तबै त रे ललकी दखिनैया हम सोची, बुढ़िया एतना बुढ़ापा पे एतना जवान काहे लौकैले, एतनी जवानी काहे देखाइले? देखत त हइया है अरे ललकी दखिनैया, बुढ़िया के ना टाइम जोन पे खाना दइ जात ना पानी, लेकिन तबो अबहिन बुढ़िया का गलवा नाई चुचुकल बाए। हाँ हो हमार बड़की जीजी, ना तो अबहिन बुढ़ंची के शौक सिंगार कम भयल बा, ना गलवा चुचुकल बाए। आ देखत बाटू कैसे चमकती बा लाल गाजर की नाही, एकरे अगवा त हमने बूढ़ लौके लगनी। सहिए कहती हऊ ललका बहिनी, खाली बुढ़ंची के बरवा नाई पाकल होत, ते बहिन लवंडी लागत लवंडी, एकर दूसर बियाह करवा उठत त होई जाते। अवै आज बुढ़वा, आज बुढ़वा लतवै लाते मारी खाई। कहिए से कहत हूँ डॉक्टरवा के बलवाई के तकतिया के सुइया लगवाई दे, तनी टनिकिया वाला ग्लूकोजवा चढ़वाई दे, च्यवनप्राशवा लियाई दे, लेकिन त बुढ़वा सुनत नाई बाय हमार बाती। हाँ ते आज सुनी उनिक के। देखत हियउ हमार बहिनी लोगन, ई बुढ़ापा बापिया करी हाली बा त जवनिया में कवन हाली रहली होई। तबै हमार बड़की जीजी, तबै हमार बड़की जीजी खाए पी के जंगरा बढ़ाई के हमनन के मारे गरियावेले भगावेले। जाए द हमार बड़की जीजी, मंगावे द बुढ़वा से, कुली हमने हन कट्टे लही, अब तो जानी गयल बाटी, कुली चोराए चोराए खाए न वाले जाई। ये देखि लिया, हमनेन के मर्देन के नाई कुछ लियाई के हाथे पे धराई दियती, आ अपने बुढ़वा से मंगाए मंगाए काव काव खाए ले मोटाए भगाए खातिन। अवर काव करती बाई बुढ़ंची, नाई देखत हो हमार बड़की जीजी, आको कोठरी बनवाए पवले घर दुआर, खाली देखत त बाटू जहाँ बा तहाँ एक करकट टाटी फाटी के घर बाय, आ एक्को कोठरी नाई बनल बाई पक्का। कुली खाए खाए खाली पैसा च्यवनप्राश में उड़ाए न वले। तनी धीरे बोला कुल्हिन, नहीं त बुढ़ंची सुनि जाई, दौड़ाए दौड़ाए मारी, भतार काटी लगन, भगले राह नाई पइबू। अरे भिखमंगवा दलिद्दरवन का नानी भतार काटी ले ले, ई टटिया के अड़वा से तन्हने का कनवा पारि के अकनत बाटा। कब से हमरे भूख लागली बाय, कब से बलावत बलावत हमार आवाज बंद होइ गइली, गटई बैठी गइली, पियास लगी गइली, लेकिन त नाई सुनलू भतार काटी ले ले, अब आई के टाटी से अनकति बाटू। अरे दादा रे दादा, अब का होई हमार बड़की जीजी तो बुढ़ंची देख लई गई हमनिन के। अरे ये बुढ़ंचिया, एतना खाए पी के मोटाए भगाई के देहिया दसवा बनाई के बता त का करबी? त खाना लइके नाई खाए भर के बाटी, पतोहिन के गोरल की खाना धरत खाबी। हाँ, ते अब्बे आज धरब खाए बुढ़ंची। खाब चुप्पे चुप्पे बहिनी लोगन, च्यवनप्राश ताकत के सुई लागत बा, काजू बादाम खाई। बारे बुढ़ंची बड़ी खिलाड़ी निकर ली त तो। मरले के बाद बुढ़ंची खाली ढेर कुल्ले चैलवे लागी, जेतना मोटाबी भोगाबी। अब पातर के रहती त पुट्ट से जर के खतम होइ जाती जल्दी से। हाँ, तनकी कम खो पियो। देखत हउ हमार दीदी बहिनी लोगन, जब घर के पुरनिया बुढ़ाई जाए न, त देखा, ऐसे बेटवा पतोह करे न, ऐसे बेटवा पतोह करिहे बहिनी लोगन। मरले के बाद सोचिए चैलवो न लागे। का बताई, हे भगवान, ऐसन केहू के नाई पतोह दिहे जैसन हमें दे दिहे बाटा। जा हमार बड़की जीजी, कहाँ से ढेर चैला लागी हो? बुढ़िया कुल ताकत का खाती बा, ओकरे देहिया में चरबिया टेहकी नाई, ओसे लक से बुढ़िया जरी के ओराई जाई। ए भतरन काटी ले ले, आयल बाटा अशुभ बोले, तोन्हे वही मरी जा, हम काहे मरी? ए देखि लिया बहिनी लोगन, एन्ने हमें मरे के मनावती बाटिनी अब्बई से। अबहिन बहिनी लोगन जियब कम से कम अब 80 साल ले, अबहिन हम कै साल के भइले बाटी, अबहिन होब हम 25-30 साल के। बतावा दीदी बहिनी बाबू लोगन, ये बुढ़ंची के बेटवा 20, 22, 25 साल का होइ गई ने, हमनिन के लइका बच्चा होइ गई ने। आ ये बहिन देखती हो, बुढ़िया 25 से 30 साल का है, 80 साल डाकत बा, अब बनती बा ये बहिन 20-25 साल का लवंडी। अरे दादा रे दादा, आजकल के बुढ़ियन का रंगबाजी देखि लिया हो बहिनी बहिया लोगन। आइ गइले बुढ़वा, आइ गइले घूमी खाई के चारी के। अरे बुढ़वा, तहीं जब तक हमरे देही के ख्याल नाई करत बाटे, लालन पोषण नाई करत बाटे, त बेटवा पतोहे कहाँ से हमरे देही के लालन पोषण करिहैं? जा ए बूढ़ा, केतना तुहें लाइ के हम खियाई, सारा कमाई त लाइ के तुहें खियावत पियावत रहि गइनी। अब नाई रुपया पैसा बाय त कहाँ से लियाई के तुहें खियाई? पहिले के नाई तू अब खाए पिए मांगती बाटू त नाई लाई के खिया पिया पाई पहिले के नाई। का रे बुढ़वा, तोरे रहले कवन फायदा है? ऐसा से बुढ़वा त तो मर के उछिन्ने होइ जाते। अरे हमार बहिनी लोगन, देखती बाटू बुढ़िया का मिजाज, अपने बुढ़वा के हित नाई है बहिनी लोगन। जवन बुढ़वा सारा कमाई ला लाए बुढ़ा अखिया वाला है, तवने बुढ़वा के मनावती बाई मरी जाए। अरे दादा रे दादा, बड़ी खतरनाक बुढ़िंची बाय। त हमार बहिनी लोगन, ई बुढ़िया पतोहिन का हित कहाँ से रही, जे अपने मर्दे का नाई हित बाय। ई सबेरवा सबेरे रोज हमरे घरे पंचायत बहिनी लोगन बटुरी जाले। पता न कान कवन मैटर ई बुढ़िया बुढ़वा हमरे अम्मा चाची में रहल कि का, कुछ समझे में नाई आवत। इहा भैया लोगन, बुढ़िया खटिया पर से नाई उतरती, लेकिन त खटिया पे बैठे बैठे तीर मारैले। आ जल्दी से मर जात बुढ़िया, आ जात हमारा राज। इहे हमरे आँखी में ढेर बुढ़िया खटकली बाय। का बताई, इहे सबके दुश्मन बन के बैठली बाय। जब तक ई बैठल रही सबके दुश्मन बन के, केहू के कौनो काम नाई होवे वाला बाय। अरे हमार धनिया हो, नाराज मति हुआ। अरे रुक जा, देखत बाटी, पैसा के व्यवस्था बनावत बाटी। तुहें कुली लइके आई बाजारी से खरीद के। आज साँझ बीत गयल, लेकिन त बिहान साँझ ही नाई बीते पाई। ए हमरे गुलाबो, धनिया रानी, मुखर्जी, जानू, काहे हमसे नाराज तू होइ जायलू? नाई निक लागत, हमरे नींद चैन कुली हराम होइ जाला। रहा दे ज्यादा माखन मारे के, मलाई लीपे पोते के, कुली हम जानत बाटी। पतोहियन के समनवा सोचत बाटा देखाई कि हम केतना बुढ़िया से प्यार करीला, बुढ़िया में सारी कमी बा, कुली हम तोहार जानत बाटी। नहीं तू हमसे प्यार वाला नाई करता, नाई मोहाता जनता मनता। बाहर बुढ़ंचिया, तोके बुढ़ापवा पर ले प्यार चाही? जा रे बुढ़ंची, हमनेन के मरद के घरे रहही नाई देती। सावन महीना में केतना हमनेन रेरुआत मरि गइनी, कुहिन कहते रहि गइनी कि हमनेन के भतरा मरद के बलाई दे सहरवा से बूढ़ा, लेकिन त नाई बलावलू है। अरे हमने केतना अपने मरद के यही अखिया से रहिया जोहली निहरली, लेकिन तबो तोहरे तरस मरस दया नाई आयल। अरे तुहे कहाँ से दया मया आई? तू तो भइल बाटू हीरा रांझा लैला मजनू ने अपने बुढ़ावा के लइके। ए हमार बड़की जिज्जी, देखा आज के बाद ये बुढ़िया से डराए माने के जरूरत ही नाई बाय। हाँ, अगर बुढ़िया कुछ ज्यादा तीन पाँच करे ने, तो ठंगाए देवल जाई। ए देखी लिया, हाँ, वही अपने बुढ़ावे के जवन मन कही तवन कह पाई, हमें के नाई कुछ कह के निकरी पाई। चला कुन्हिन, लगावा अपने मर्दन के है ना फोन, आ फोन कई के बलावा कुन्हिन, ये बुढ़िया से बनाई डराए के जरूरत बा। हे देखी लिया बहिनी लोगन, तोहार लोगन तो कुली तमाशा राम लीला देखी लियल हो बा, तोहार लोगन से का छुपल बचल बाय, तोहार लोगन के दीदी बहिनी लोगन का बतावे के बा। अब तोहरा लोगन बतावा कि ये कवने मेर बाय, केकर गलती बाय, केकर नाई गलती बाय। और हाँ हमार बड़की बड़की जिज्जी, बुढ़ंची के काहे दिया? आपन बुढ़ंची खाना बनाई और खाई, हमने नाई बनाई के खिया पाइब एके। तब का, केकरे एतना जांगरी फरात भयल बा, एके बनाए बनाए दरी दरी दियई, आ खाबो करइल मजे का खाना बुढ़िया। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें।